अरे बप्पा, ओ बप्पा, कहाँ चला गया? ओ बप्पा, कहाँ चला गया? छोटकना रे, ओ छोटकना। आइत है भैया, का यार, सबेरे अरे जल्दी यार, जल्दी आओ। हमार सबेरे सबेरे नींद ना खराब करा। नींद ना खराब करे, बप्पा कहाँ गए? बप्पा? हाँ। बप्पा यहीं तो रहे यार, सबेरवा। कहाँ रहे? रतिया में बरसा है ना? हाँ। बप्पा बढ़वा को पहिना गया वही में है। रात में तो ना चला गया। अरे बप्पा कहाँ गए रे? दादा रे दादा। तो यही बूढ़ पुरनिया महिया तो और परेशान करे। जल्दी यार, जल्दी से ना। उठ, उठ जल्दी। A few moments later. चल रे छोटकना घर आव रे। यही छकटी में बप्पा सोवत रहे रे छोटकना। बप्पा बही गए भैया। लागत रात में तो नाहीं चला गए रे। कहाँ चला गए बप्पा, हमें लोग का छोड़ के? बप्पा। अरे बाप यार, बप्पा चला गए, नाहीं जानत रहे कि सबेरवे बही गए। ए, और सोवत रहे रे, देख नहीं पाए रहा कि कहाँ चला जइहैं, कहाँ ना चला जइहैं। अरे घर आई, घर आई लेते तो चला होते सीधे। हमें का पता कि बप्पा 4 बजे जइहैं, बही जइहैं। ऐसे ही लोटा भाई बचा है बप्पा का, जन मैदान करे गए रे, वही निशानी बचा भैया। कहाँ चला गए, कोनो पता ना है। यार तो बियाह तय कराई दीन, अब तो कोनो में मजबूरी से करे के पड़ी। हम तो रणुए मरब। अरे बियाह तो बियाह ही रही, पहले इनका तो मिले बप्पा यार के बारे में जानकारी तो मिले कि कहाँ चला गए। बियाह तो होबे करी, आज ना एक साल बाद होई भैया। अरे लहसिया तो मिल जाए कम से कम। बच्चा, हम मरा नाय हन, जिंदा हन। तोहे लोग खत्ती अम्मा लाया हन, दूसर बियाह करा हन। अरे छोटकना रे, अरे देख रे, बाप रे बाप, ई का देखी थे रे हम? अरे भाई। अरे दादा रे दादा रे, बाप रे। अरे तो बप्पा दूसर बियाह कर उठ रे, उठ, उठ। अरे मारब ना भैया, ये तो बप्पा दूसर बियाह कर लेन दादा। ये बप्पा होई रे? बप्पा ही तो हुआ है, ध्यान से देख। बप्पा होई रे, चौकत का आया तै कुल मिला रे। ये के का ले आयो बप्पा? गोड़ छो, गोड़ छो अम्मा, गोड़ छो, गोड़ छो अम्मा, अम्मा हो तारे कुल के अम्मा। आओ अनारकली, आओ। अनारकली? हाँ, अनारकली। कौन सा अच्छा अनारकली लागत थी बप्पा है? अरे अनारकली हो, बैठो। ये तुमने का ही घोर कली का करे है बप्पा तू? बैठो। लागत है बहुते छठियाई तो नहीं गए यार ये। ए, प्यार के कौनो उम्र नाय होत है रे पगलवा। मरो, मरो, मरो। का बताई बप्पा, छठियाई गया है यार प्यार। बता यार कुछ। अरे तुका इज्जत के भरम नाय है? अरे इज्जत का तुका नहीं पता हमार बियाह है? तार बियाह? एक महीना बाद बियाह तय करे हो, नहीं करे हमार? अरे रुको, बियाह तो बाद में कर लियो यार। हैं? हमार जरूरी रहा बियाह कि तहार जरूरी रहा यार, हम अकेले रहा। बुढ़ाई गयो, जल्दी निपटे वाले हो यार, ओकर भैया बियाह का होई, एक महीना बाद है। अम्मा हो, तू तो चली गई ऊपर, मत पाइया, दूसरे मेहरारू साथे मजा मारत है। ये देख। ये घसीट ले जाई चाही तू का। अरे? पता नहीं कहाँ बप्पा छोड़ गए होते। हे अम्मा, हे अम्मा, बप्पा बौरान है, दूसरे के मेहरारू चक्कर मा कितना पगलान है। ए, ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, जब प्यार करे कोई तो देखे केवल मन। गीत चला कर तुम ये गीत अमर कर दो। ए अम्मा, अरे जा, जा, निका काहे नहीं ले गई रहा? ई दिन ना देखे के बना होत हम। ई का बोलत है रे तै कोई? तू रणुए मरियो, तार कुछ ना होई। अरे अभी पहले हमार बियाह जरूरी रहा कि इनके बियाह जरूरी रहा? हम तो जानी रात में बही गयो। ना भाई, ना। हम लोग गए रहे, लोटवा बहाई चला गयो रहा। हाँ, और लोटवा बहाई चला गए ना। हाँ? लोटवा बहाई थोड़ा चला गए रहन। असल में इनसे बियाह करब जरूरी रहा। हाँ, हमार जरूरी नहीं रहा तुहका। नहीं, नहीं, तो नहीं जरूरी रहा तुहका हमार। तोहार तो बियाह कब्बो होइ जात, लेकिन हमार अभी उमर रहा बियाह के। आय, अभी देखो चारे पांच दांत टूटा है, पूरा दांत ना है। अरे भाई, चारे पांच टूटा है। हाँ। अब यहाँ ही बहुत टूट रही है तार। नहीं है, टूट नहीं दे है। पक्का है। यहाँ हमसे बहुत प्यार करत हैं। हाँ, ठीक है। हमसे बहुत प्यार करत हैं। हाँ। भैया लाओ चाय पानी कराओ अपने अम्मा का अरे यहाँ। चाय पानी बप्पा पहले तो छोड़ो, पहले मैं अम्मा का मुंह दिखाओ कौन मेरी। अरे अम्मा का मुंह देख अब घरे आ गया तो चाय पानी तो होबे करी। हाँ, देख ले अम्मा का यहाँ। लेबो करिन तो इंग्लैंड से मेहरारू लाई नहीं। पानी मंगबे तो इंग्लिश में बोलिए। अब्बा, ये एक चप्पल मारा ना, हम दिमाग ठिकाने होइ जाए। अम्मा यही इंग्लैंड ना बोला थी। इंग्लैंड ना रहा थी रे। अरे बप्पा, तू छोड़ो कुल बात, वो सब बात खत्म करो। हाँ। जेकरे नसीब में लिखा रहता है वही होता है। हाँ। अब अम्मा, तू चलो खाना वाना बनाओ, खावा जाए। पूरा दिन भर हेरे हम तोहरे दो थक गवा है। मर गए ना। एकदम थके लागा, जब खाना वाना बना, पूरा देह हुई बात टूट गया भैया। प्रधान खेतन दा ऐसे, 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 हाँ। ऐसे, ऐसे, हाँ। घूमत घूमत बप्पा तोका हेरे हन पूरा। केतना महात है अटकलवा, केतना महात है दूना मिला। अब मस्का ना मारो बप्पा। तोसे कहत है बरवा कटाई ले, कटाई ले, काहे ना कटाते बरवा रे? पैसा भी ना दिया रे तो बरवा कहाँ कटाई ले? ई हनी सिंह बनत है बप्पा, हाँ, हनी सिंह बनत है। ठीक है, ठीक है, चलो जाओ खाना पानी बनाओ। ए, व्यवस्था करो चल के दोनों जने, तब बनाई खाना। हाँ? अब व्यवस्था करे के पड़ी, ले। अरे, अभी नवा नवा ही, अभी तनी मदद कर दे ना खाना पानी में। हाँ, तो चले बनावे, हम लोग मदद कर देबे, ठीक है, ठीक है, जा, जा बनाओ, जा। चल, उठ, मदद करे। जा, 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 रुक जा भैया, कमरिया टूटा है रे इनका, हेर एक चक्कर में। जा, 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 जा। दौड़त दौड़त परेशान हेलो, हेलो, अच्छा, जा, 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 जा। हे भगवान, ऐसा हमारे परिवार का सुखी सुखी राखो। हाँ, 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 हमारा बियाह कराए दिहो, हमारा किस्मत जगाए दिहो, जिंदगी झंड होइगा रहा, लेकिन चलो बियाह कराए दिहो, बहुत नेक के है, बहुत नेक के है। हेलो। हेलो। अरे हाँ, सोनू भैया। हाँ दीदी। अरे कही थी कि जल्दी आओ, सबका नींद की गोली दे दी है, सब सोवत है। अच्छा, ठीक, ठीक दीदी। आओ, जल्दी जल्दी घर साफ कर दिया जाए। ठीक, ठीक दीदी, ठीक, आई थे। जल्दी आओ, जल्दी से आओ। आई थे, आई थे दीदी, आई थे। ए भैया, हमें माफ कर दो भैया, हमार दीदी भेजे ना, हम ना भेजे रहे भैया, हमें माफ कर दो। हमको फंसाए देबे तू का? ये बेर कहीं चाहिए थी। चलो, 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 जल्दी से आओ तो बताई। देखो, तू यहाँ साफ कर लो। हाँ। और हम वहाँ उठाए ले। ठीक, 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 ठीक। ठीक? ठीक, जाओ, जाओ, जाओ। घर, यहाँ, यहाँ। हाँ, हाँ, ठीक। का? घर साफ करे, घर साफ करे खातिर बुलाए हैं। घर के लिए खावे खातिर बुलाए हैं। फंसाए दे। पीछे, पीछे, पीछे। बप्पा हो। बप्पा हो। ए, बप्पा। आ रहा। बप्पा हो। का भा रे? अरे, अंदर घुस जाओ भैया। अरे, चश्मा कहाँ है रे? या, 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 लगाओ बप्पा, लगाओ, लगाओ, लगाओ। का भा रे? अरे, अम्मा गायब ही। अम्मा गायब ही, कहाँ गायब ही? सामान सब गायब है, घर जितना है। हाँ? बक्सवा, बक्सवा गायब है। अरे दादा, हमार अनारकली, हमार अनारकली गई। अरे हमार अनारकली कहाँ गई दादा? अरे दादा, हमार अनारकली लाओ रे, हमारे अनारकली कहाँ गई? अनारकली रे। अरे का सोचा था बप्पा, घर के सामानो चला गया पूरा सब गायब। अनारकली चली गई। अनारकली सामान लेके अपने घर को निकली, सब लूट ले गए बप्पा। इस का तरह कोई बप्पा के ऊपर भरोसा ना करो। हाँ। अनारकली, पप्पा ये बता तू अनारकली कहाँ लाए हो? अनारकली हमें कहाँ मिले रही? हमारे घर बार लुटवाई दी पूरा। बताई कहाँ मिली रही? दिन सब भैया। अनारकली कहाँ मिली रही बताई? अरे बताइयो अब, बताओ, बहुत सुन ली वो बात। अब वो भैया अगले भाग में बताए हम लोग आए। वीडियो कैसन लाग भैया, ई बतायो, और कहाँ से देखा था वीडियो, ई बतायो भैया, आए। भैया हमें लोग का सपोर्ट करो भैया, बलरामपुर जिला के होई हम लोग। हाँ भैया, आप के प्यारे भाई। सपोर्ट चाहिए आप लोग का भैया। भाई लोग वीडियो को ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करें, अगर चैनल पे हमारे नए हैं तो चैनल को आपका भाई हूँ, आपका दोस्त हूँ। आप फॉलो कर लो पेज का। और टीएन अवधी कॉमेडी का सब्सक्राइब कर लो, ज्यादा से ज्यादा वीडियो शेयर कर दो, शेयर कर दो। अगर इस वीडियो पे हमारे सबके 10,000 अगर व्यू आता है या लाइक आता है, तो इसका पार्ट 2 बहुत जल्दी आपको देखने को मिलेगा। हाँ, हाँ। ठीक, और 2000 कमेंट, कम से कम 2000 कमेंट। हाँ। हम सब इतना वीडियो करे भैया, अभी किसी में नहीं मांगा है, बट मुझे ये भी देखना है कि कितना पब्लिक हमको चाहती है, कितना प्यार करती है, तो इसलिए भैया, अपने दिल के दरवाजा खोल दो भैया, ताकि वीडियो में छछराई निकल जाए। बप्पा, जाए तो खेते। अबे रुक बे। चलिए, चलिए, जय अवधी, जय अवधी।